ले प्रधान जी, पानी पी ले, ताकि मोको ठंडाई जाए। तना तोहरे अंदर होय गुरची ना, लगाए ला। अई नाली के किड़वा खान जौन बिलबिलात हा ना, एक दिन ऐसा दवाई परे ना, ऐसे फुस होइ जाता। होश में बोले कल्लू प्रधान, ना भाई, ठीक ना होए, बस हमरे दुआरे आ, इज्जत करता ही तो आए। नहीं करबे का होता यार? नहीं, हम नाली के कीड़ा ही। नाली के कीड़े होइ गया ससुर के नाती तू भाई। बता तू का है? तू नाली के फेटार होइ गया, करियो ना, ठन गाड़े चला आया हमरे दुआरे। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। का बा प्रधान जी, ता खजुलिया ना सही बा का? तू तो फालतू ना बोलू, बता देत ही। हमरे रात भर नींद ना आइ बाटे। अच्छा, तबे तू उठ के खटकिरवा मारत रहा। हम खटकिरवा मारत रहे उठ के, हैं? तोहरे ये समझ में आवता है? अरे रात भर हमरे टेंशन के मारा नींद ना आए, जान ले बस। अरे प्रधान जी, तोरे के तो टेंशन होइ गया, तू गांव के प्रधान है तब तोरे टेंशन गया। प्रधान है तब तो टेंशन ही बा। अब की प्रधानी देखे के बा कि प्रधानी रहे कि जाए। तब जैसे करम करे होबे वैसे फल मिले। अच्छा, तो हमार मेहरारू है सौतिन रे? हैं? अरे तो हम मेहरारू होई, सौतिन ना होई। तो बोल ना फालतू, सारा जान ल मूड खराब बाटे भगतवा के ऊपर। अब भगतवा का कह दी तोरे? अरे उ साला हमरे खिलाफ अपने सढ़ुआइनी के उतार देता है अब की प्रधानी में। अब बताओ, इतना दिन से वो ससुर के नाती लड़त रहेन, जीति नाय पावत रहेन, हैं, हार जात रहेन। और ओकरे बाद अपने सढ़ुआइनी के बोलाइस, सढ़ुआइनी के बोलाए के बाद एक बिस्सा साला खेत लिख दिस ओकरे नाम। खेत लिखे के बाद एक ठी कमरा बनवाए दिस, और का जनी कब में दर्ज करवाए दिस। अब ओकर नाम चढ़ गया, वहीं से लड़ सकत है। यही बिना कही तो जौन प्रधानी कारोबार होत ना, सब ध्यान से रखा करा, ध्यान में। का? अगर तू ध्यान में ना रखता, अब की प्रधानी हमहू के लड़ावा। पगला गई बाटू का तू, हैं? ध्यान में रखे के बात करती है, लड़े जाती है तू। हाँ। तोहरे दिमाग है? काहे ना दिमाग बा? हाँ, पता चला फार्म पे कोनो साइन करे के बा, तो कहबू हियाँ करी कि हुआँ करी, हैं? का बा प्रधान जी? अरे कुछ नहीं यार, बहुत बड़ा आफत आइ गे प्रधानी में अब की। कवन आफत आइ गे यार? हमरे तो एक ठे खुशखबरी ले आई तोरे ताई। ना, पहले खुशखबरी सुनाई दे, खुशखबरी सुनाई दे, तनी दिमागवा हमार सही होए। खुशखबरी आई ना, अब की भगतवा सढ़ुआइनिया चुनाव लड़त है प्रधानी के। ससुर के नाती, वही बात से हम जलत ही, तू आए आज जले पे नमक रगड़े। ससुर के नाती, दिमाग ना खराब करे, बता देता ही। जाने भैया, प्रधानी फालतू परेशान में, का दे हमहू के लड़ाई दिया। अरे प्रधान जी, इनका समझावा, प्रधानी लड़ाई का है, पहलवानी ना है। अब के बतावे, के बतावे इनका? ई जिन सोचू कि जौन आटे चार, जौन आटे सीख ली नहीं, दांत उठाए पटक देबो, कहमा दांव ना चलत, ओहमा दिमाग चलत। जमाना भाई प्रधान जी के पंचर होई गबा। अबे साले पंचर नाई भवा, जब से भगतवा के सढ़ुआइनी आइ गई बा, तब से पंचर होई गबा। गांव के सारे में जितना लौंडा लफेड़ी बाटेन, सब सारे उही के पीछे पिछुआए हैं। हम कहे तू अपन सढ़ुआइन लाई ले ना। पगलाई गए है का? चली हम उनका 2 बिस्सा खेत देई, घर बनवाई, तो जाए उनके नाम दर्ज करवाई, हैं? पता चला जीते के जीते ना 2 बिस्सा खेतवो हड़प ली सढ़ुआइनी हमार। हम कहते प्रधान जी ढेर परेशान ना हुआ, तू जानता है वो दूसरे गांव का है, उनका वोट वोट के दइहे वइहे ना। पर ई बात तो है, भगतवा सार पूरा माहौल बनवाए देबा, पूरा लौंडा जल्ला जाए, जौन आटे अपने सढ़ुआइनी खातिर चाय पियावत, एक कप हमहू पिए, बड़ा मजा आया है। तो बहुत ज्यादा टेंशन वाली बात यार, बे तते कहे खुशखबरी सुनावे यार यही। अरे तो हम कहे आपो चल के चाय पी ले अदरक वाली। हम चाय न पियब, चाय न पियब, हम भगतवा का बाहिर का समझाए के आवत ही, कपड़ा पहन ली बस। ए प्रधान जी रुका, जोश में होश ना खोवा, जानता है दिमाग से काम ले क्या है। ना, दिमाग हमार सटक चुका बा भाई, हम जौन करते हैं, हमका करे द्या, जैसे होए फिर हम बताउब। कपड़ा पहन ली बस। ये है अब की प्रधानी हमार निकल गई, माहौल एक नंबर के है। अब की कल्लू प्रधान को उठाए के पटकब, जैसे तब की हमका जय राम भगत भैया, जय राम। जय राम, जय राम। सुने भैया, तोरे की एक चाय बड़ी फेमस होती है। हाँ, फेमस तो होती है। और कैसे, हाल चाल सब ठीक है? हाल चाल सब ठीक है, एक कप चाहिए पियौते तब हो यार। अरे यार भैया, कोनो टाइम जो होत कि जब मर्जी चाहे न बनत रहे दिन के। यार सुने, तोहरे चाहे जना अदरक पुदीना उदीना डाल के बनत है यार, एक कप पिया देते यार, मजा आइ जात। मिले, परेशान जिन हुआ, एक आध घंटा बाद भाई टाइम होइ जा। अरे दो चार 10 जने का और जुटाई देबे कि एक एक कप चलाए भाई, जनते आज सढ़ुआइन हमरे बनेंगे, चाय तो थक नहीं जाएंगे। एक काम सही करा, जौन तू अपने सढ़ुआइन का प्रधानी लड़ाता, अबकी प्रधानी तू ही जितबे। अरे यार भैया, तोहरे सब एक सपोर्ट ऐसे बना रहा है बस। हमारे वोट तोहरे जाए और हमरे घरे पाँच वोट है, पाँचों के पाँचों तोहरे सढ़ुआइन के जाए। ठीक है, ठीक है, जौन कहबे तौन होए यार, परेशान जिन हुआ। ठीक ना, तो अपने सढ़ुआइन के लड़ावत है। और का, वो कलुआ जौन है, 5 साल प्रधानी करिस, न सड़क सही है, न रोड सही है। देखत हा सब गड्ढा गुड्ढी में बा, गाड़ी लइ जा खड़ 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 खड़, नई गाड़ी लावा, खट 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 खट, खट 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 खट। अरे लागत है। अब की तुहिन सबे ओमू घूम गया ना, हमका दे होते ना, तो हम जीत गए होते, तक सब काम करवा दे होते। अब की वोट सब तोहरे लग जाए भैया, लेकिन एक कप चाय पिया दे। अरे यार रुका, मैं तो एक घंटा बाद आवा यार भाई, का परेशान करी, तनिक रेस्ट आराम करती हैं। चला ठीक है, एक घंटा बाद आवत है। हाँ, हाँ, एक घंटा बाद आया। ठीक है। बनवाए के हम चाय रखे रहा। ठीक, ठीक। जेका देखा चाय, चला कहूँ चाहिए हमारा फेमस या यही बहाना तो आवे। और भगत भाई नमस्कार। नमस्ते भाई नमस्ते, का हाल है? सब ठीक ठाक है, अपना बताइए। हमारा माहौलवा कैसे है गाँव में? माहौल तो आपका एक नंबर का चल रहा है पूरे गांव में। यही जान लीजिए, कोई पब्लिक आपको पसंद नहीं कर, मतलब इग्नोर नहीं कर रही है कि अब की आप ही जीतोगे। ठीक है भैया, और कल्लू का हाल ये है? अरे यार पूछो मत, उसका तो ऐसा हाल हो गया ना, जैसे देखो उसको दिन में कोई कुत्ता काट लिया हो, पागल, पगला गया है एकदम। कहो। और क्या? हाँ, और पगलाई है ना, तो हमारा माहौल और बने। अरे परेशान मत होइए, हम जाके एक डोज और दे देते हैं उनको। का? अरे यही बता देते हैं कि आपकी सढ़ुआइन जो है ना, उसका माहौल बना हुआ है, तो प्रधानी वही ले जाएगी। हाँ, बस ऐसे माहौल बना रहा, फिर हमारा हाथ तोरे ऊपर रहबे करे हमेशा। हाँ, देखे रहना, वही नलके की बात है, वही नलका गड़वा दीजिए। अरे नलका ना तो का हम समरसेबुल गड़वा दे, तीन हाथ पावर। बस, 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 वही चाहिए भगत भैया, आप तो जीतोगे ही जीतोगे। ऐसा करिए, चाय पिला दीजिए बस। अरे यार भैया, चहिया पिलाए देब, लेकिन एक घंटा बाद। चलो ठीक है। काहे सब दो चार 10 जने जुटे, तो फिर चाय बने, फिर बढ़िया एकदम मसालेदार। अच्छा, सढ़ुआइन प्रचारे गए हैं का? हाँ, गए होइहैं ना, तो अंदर में होइहैं, बस डिस्टर्ब ना के। हमहू निकला रहे प्रचार में ना। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, चलते हैं। चलो ठीक है भैया, ऐसे कृपा बना रहा बस। अहो कल्लू, कहाँ ही करियो नागेश फड़फड़ाता है? का रे टिड्डिया, ससुर के नाती पूरे मौजा का हम प्रधान हैं? प्रधान रहा, अब ना, अब की न रहबे। का रे, ऐसे कैसे ते कहा ता ना रहबे, हैं? भगतवा के सढ़ुआइनिया अब की लइ जाए सब वो। अच्छा, मतलब तू ससुर के नाती चाहन के चक्कर में आई गया बाट्या, हैं? और हमका अबे तक कल्लू प्रधान कहि के बोलावत रहा, तो है इतनी बड़ी औकात ससुर के नाती कि तू हमका कल्लू कहि के बोलावत हा? कल्लू कहि के बोलावे करब, अब प्रधान ऊ बने, तू नाय। पाँच वोट हमरे घरे बा, सब उहे पाए। भाग जा ससुर के नाती, नहीं भाई उतारब जूता, लागब मारे, बताइ देत ही। बताओ ना सारन का, जेकर हमरे सामने बोले के औकात ना रही ही, वो हमका कल्लू कहि के बोलावत हा। रुका तो भाई बताई दे भगत का। का रे भगतवा, का रे हे भगतवा। का बात है कल्लू? अबे साले, हमका कल्लू कहत हा तू? ना, तू हमका का रे भगतवा कहबे? अरे हम प्रधान है बे। प्रधान रहा, ठीक है ना, नाचा जिन नचनिया खान, अब बजनियो बन जाबे तू अब की। मतलब हम नाचत ही? अरे और का, ओइठन तो ऐठत बैठत है। अच्छा, मतलब उहै निहाद है, जे हमरे हियाँ सब दिन साला गुलामी करिस, उ हमसे जौन आटे मुँह करके बात करता है। अरे तो जब करत रहे तब करत रहे, ठीक है ना? अच्छा एक बात सुना, पहले आके बैठे के बताइए। हाँ, हमरे दुआरे आए, हमन के तीन पाँच बतावत हा। तीन पाँच ना है, ग्यारह पाँच होइ जाता है, लेकिन हम थोड़ा बे शांति कूद ले चाहत ही बस। हाँ, बतावा, का ले चाहता हम? एक बात सुना, जौन अपने सढ़ुआइनी के तू लड़ावत हा, हाँ, हाँ। उनका द्या बैठाए। अरे तू ही न बैठ जा। अरे हमका बैठब यार, नहीं दिक्कत है, मौजा संभालब कौनो, जौन आटे उ खाना खाब ना वा कि कवर गच से मुँह में धरा और लील्हा गच से हजम होई। या प्रधानी, एहमा पता है ऊंच नीच सब देखे के परत है। हमका सब पता बा, तोरे पहले तोरे सथवा रहे, हम सब देख ली नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, अब हमका तू जिन सिखावा, हम पूरा सीख चुका ही। नहीं तो अबे टाइम यह है, बहुत ऐंठा जिन, समझत आ कि नाहीं? हम ना ऐंठत है, ऐंठत तू है। अब का सुनत अइबे, हैं? ते अपने सढ़ुआइनी से चाय जो ना बनवाए बनवाए सबका पियावत है। अरे जे दुआरे है, चाय पानी नाश्ता तो करौबे करब, का जानता ना करब का? अच्छा, तू नाश्ता करावे लाग गया? ससुर के नाती, याद है उ दिन, राशन जौन आटे हमहिन देत रहे, बोरा के बोरा तब लइके आवत रहा। अच्छा, मतलब पैर पे पैर रख के बैठे लागे तू हमरे सामने। अरे तो सीखे के पड़े ना। सब दिन हमरे पैर के बगली बैठत रहा नीचे, अब आज तोका कुर्सी पे बैठाए तो तू पैर पे पैर रख लिया। उ समय गए, उ चिड़िया उड़ गए। अब का बे, ई बताओ, जवन जमीनिया हम तोका पट्टा करे ही, उहे जमीनिया ससुर के नाती, मतलब ई है, हाँ। अपने सढ़ुआइनी के नाम लिख देहा, और ओकरे बाद जौन आटे, ओकर एक कमरा ई मड़ही सड़ही बनाए देहा, ओकरे बाद ओसी लड़वत हा प्रधानी तू। हाँ, तो लड़वाउब ना, ई दिमकवा तोहरे आटे, कल्लू प्रधान। अरे बच्चा। एके पहले तोहरे मैडम प्रधनिया ऐसन जीती रही। अरे जीती रही, जितबउ करिहैं, जितना तोहरे अंदर होए गुर्ची ना लगाए ला। अई नाली के किड़वा खान जौन बिलबिलात है ना, एक दिन ऐसा दवाई परे ना, ऐसे फुस होइ जाता। होश में बोला कल्लू प्रधान, ना बा, ठीक ना होए, बस हमरे दुआरे आ, इज्जत करत ही तो आए। नहीं करबे का होता यार? नहीं, हम नाली कीड़ा ही। नाली कीड़े होइ गया ससुर के नाती तू भाई। बता तू का है? तू नाली फेटार होइ गया, करिए ना, ठग डाले चला आया हमरे दुआरे। मूड ना खराब, ए, कल्लू। मौका मारा, बता देता है। होश में रह बस। हम हियाँ आए ही बातचीत करे, हियाँ झगड़ा लड़ाई करे ना आए। हाँ, तो तू हमका कैसे कहा हम किरवा ही नाली के? ई ना लागे मौजा में कि प्रधान जौन आटे तोका बमग्गर है, बता देते ही। उ कुल लाग चुका है, कुल लग जाए कि प्रधान पगला गया है आपकी। हाँ? हारे के कगार पे है ना तू? अच्छा, मतलब अब तू हमार हार जीत सब तू ही तय करबे। हाँ, होइ गया यार। रहा, रहा तो का बताई त ना, तोहरे सढ़ुआइनी गायब कराए दिन चुटकी में ना, तो बताया पर्चा दाखिला होए के पहले गायब कराऊ बे। चला। खुला चैलेंज कई के जात। चला ठीक है, भले बता देता, अगर हमरा सढ़ुआइनी के खरोच सरपतल छील लेना, तब तोहरे नाम FIR ठोका। अबे साले का बताई हम, ध्यान दे। जा, जा, तै FIR कइ दे, हम वही प्रधान, पुलिस आए त पहिले हमरे लगे आए। अबे तक रहा प्रधान, अब बस्ता जमा होइ गया था, ठीक है ना, प्रधान पुरधान कुछ ना आया तू। अरे बस्ता जमा होइ गया है ना, तो जौन पवरवा बा। हाँ, पवरवा कुछ न रहे, पवरवा सुलुक गवा सब तो है। तू अब ज्यादा बोला ना, हम ज्यादा बोलता है, हमरे दुआरे तू ज्यादा बोलता है, हम। बस उहे है ना, तोरे दरवाजे ही अकड़ ल्या, देखाई ये जौन दिन ना, वही दिन तोहका हम बताई। अबहीं चली। कि कल्लू प्रधान है इनके। अबहीं चली तोरे दुअरवा। वहाँ मुँह ना करिए कई दिन तो बताया, तोहका हम लड़वाउब तोरे प्रधान, वो सढ़ुआइनी के प्रधानी लड़ी है, देखित कैसे लड़त। हाँ, तो हाँ, मुँह न करिए करेला, हइये ना, कहे तू खुदे करिए है, का तू हमार करिए कर गया। चला आया हियाँ। हटा रे, फन फनाए। जानता हमरे पास बोलिन भाषा ना आया, हम इनका देख के डराए जाब। चला, हाँ, डरवावे हमका। तोरे कसम बहुत देखे है प्रधान। ससुर के नातिन, वह निहाद जे के मुँह न देखा, ओके पिछवाड़ा देखा, हैं? ऐसा, ऐसा वक्त ही करता, हाँ? ले प्रधान जी, पानी पी ले, ताकि मोको ठंडा ही जाए। पगला गया है का? हैं? हमार दिमाग गरम है, तू पानी पियावे आया हमका, दिमाग ठंडा ही जाए। जौनी में जात ही, उही में हमार बुराई बदनामी होती है कि अब की ज्वाला रानी लड़ती हैं, उनका दे वोट हम, हैं? और जेके सारेन बतावा जे हमसे बोलत रहन एकदम ठीक ठाक से, वो हमरे नजर से नजर मिलाए के, "का हो कल्लू, का हो कल्लू?" कहता, मतलब प्रधान उड़ाए देन, हैं? जाना था ये प्रधान हार जावे, इनमें पहले त ताय त ना बोले, तोहार जीभ जान ले एकदम पनौती बा। अगर तय बोल देबे तब तो फिर गए, गए प्रधानी हमार। अच्छा प्रधान जी, अब हाँ, आज हम पनौती होइ गए हैं। आज 5 साल से तो आप प्रधानी जिताओ चली आते, आज हम पनौती होइ गए। हमरे कुछ समझ में ना आया होता है, हमार दिमाग एकदम हैंग करता है जान ल्या। जब से सुने ही कि भगतवा के सढ़ुआइन ज्वाला रनिया लड़े प्रधानी, तब से जान ल्या हमार दिमाग काम नाहीं करता है। तू भी प्रचार करे ना तो ओकरे पीछे काहे पड़ा बाटे? जनता के अपनी तरफ खींचा, खवाओ पियाओ, पैसा कौड़ी दे, सर सामान बांटा, तो मनई अपनी कई के कहती है कि उनके कहती जइहैं। अरे हम कहत हई, हम ओकरे सढ़ुआइनी के पीछे नाहीं पड़ा बाटे, तै ऐसे इल्जाम लगउबे त तो जेल चला जाब। अरे हम सढ़ुआइनी के पीछे पड़े के बात ना करत हई, हम कहते उनके ध्यान है जिन्हों प्रधान लड़त बाटे, तो अपन प्रचार करा, जने तने के लगे जा, दुख दर्द उनका समझा, पैसा कौड़ी द्या। बात सही कहत ही आते। जो पेटीएम भर के रखे बाटे, तनी ओकर लुटावा ऐसे। हाँ, बात में तोहरे बम है, दम है, बात में तोहरे दम है। पैसा जौन रखे ही, ओका हम लुटाए दी। हाँ। ए, पगला गया का रे तै? पूरा पैसा हम लुटाए दी, पता चला प्रधानियो हार गए, पैसो से तेल लेके। पहले से तहर नीयत गंदी बा, हारे सोचे चलावत बाटे, तो कहाँ से जीतबे करबे तू? अब सोचा माहौल बन जाएगा, जीत जाबे, जितना लुटाए रहो, दुगना कमा लेबे। बात तो सही कहती है, लेकिन कमाई कहाँ पाई थे? जौन चार ठे सारे चोघोए यहाँ, वो कमवे ना करे देते हैं सही से, हैं? जौन काम करे लगा, रंगा लगाए दिए थे। हाँ, तो अब ये आरी बगल के रहबो ना करे, के रहबे प्रधान, ठीक बा? आज जो लेगुआ चरुआ रे सब होई कई दी चला गा बाटे, अरे। तो कई दी। अरे जाए दे, साला तो चार काम शुरू से कहत रहे, भगतवा के अपने चूल्ही पे ना चढ़ावा, ना चढ़ावा, मगर पूरा कारोबार उही दे दे रहा, अपन प्रॉपर्टी सब उही दे दे रहा, ओकरे आगे हमका कुछ ना सेटत रहा। जब हम कुछ कही तो हमें का चार पाँच सुनावत रहा, जैसे गुड़ और चीटा होई गया तू भगत, उही नतीजा है तो कम मिलत बा, इहो जान ले। अच्छा, एक बात सुन ले, हमका हियाँ भाषण ना सुनावा, समझतिया कि ना है? ए, सोचू जो ना भाषण दे तू प्रधानी में, जाए का पे काम कर बस तू, जा। हाँ, तो प्रधानी हमका लड़ावा, देखा कि हम जीतब ना तो बताया, ज्वाला रानी को तो भसम कइ देब हम। हाँ, भसम कइ देबे। अच्छा, चल, चल, जा, जा, पहले घर काम कर, भसम बाद में करे। मूड ऐसे खराब है हमारे। पानी लाई कि नहीं? पानी अबहीं ना पियब हम, पी लेबै, कुछ देर में पी लेब, काहे पगलवावती है हमका? चाय बना दी? ओ, दिमाग ना दही कर, जाते बस। हमका दिमाग लड़ावे दे। ज्वाला रनिया के उठवावे के है, कैसे उठवाओ? पर्चा दाखिला के पहले उठवाओ।